चूल्हा फूँकत हा, अक्कौ अगिया नाहीं बरती बा, करइहे नाहीं गरमानी, अबहीं का जानी का मियन। अरे फुकनी उकनी नाहीं न घरा मा, ई बीन लइके आए का फूँकत हा? कहाँ फुकनी उकनी, ऐसा है त घर मा रहत दीदी। ऊ तो गैस सिलेंडर वाला जमाना आइगा, तब से फुकनी टुकनी कौनो काम ही नाहीं परत। गैस सिलेंडर जो रहा, ऊ मटकी अपने हिस्सा में लाई लिहिस। अबहिन जल्दी मोदी जी गैस फ्री करवाए रहे, भरवाए के लेके आए रहे दो सिलेंडर बड़का वाला। मटको कहेन कि हमरे नाव से गैस सिलेंडर बा, मोदी जी हमें फ्री कइके देहे हैं। त पछतात है मटकी के नाव से उज्ज्वला योजना में गैस सिलेंडर लइके। आ गैस सिलेंडर होती चूल्हा फूल्हा फूँके कौनो काम ही ना परत। अरे तो भैया, ई बीन बजावे से चूल्हवा थोड़ा जली जाए, जैसे नागिन वागिन निखारे बा, बीन लइके आए फूँकत हा। का करी जब फुकनी टुकनी नाहीं न दीदी, तो हम कहेनी है दादा वाली बिनिए लावा, हेस फूँकी की जान चली जाए चूल्हवा। जा भैया, तुहूँ जैसा हा का बताई, हम तो हियाँ आए के जाना फँसी गयन। अरे अब का बताई दीदी, हमें थोड़ा पता रहा, यस दैवी आई जे हमरे ऊपर। इन्हन बुढ़वा उढ़वा सारे चुगली गई के घरे में हमरे बंटवारा करवाए दइहैं, हमरे मेहरारू से अलगे करवाए दइहैं हमें। अच्छा ठीक बा भैया, जल्दी से फूँका फूँका, चूल्हा बरे है, कुछ बनाई वनाई खावा जाए, भूख लागी बा इतना तेज। हाँ हाँ, रहि जा दीदी, फूँकत हई। आ तेरी के ई फूँकत हई बिनियम तो यहाँ से नागिन धुन निकलत बा, कहूँ नागिन वागिन न निखरी जाए अपने घरा मा। और तेज फूँका भैया, जल्दी से, हाँ, बरा चूल्हवा। रे हमसे बरई नाई चूल्हवा भगवान कसम, फूँके जलई नाई चूल्हवा भगवान कसम, फूँके जलई नाई चूल्हवा भगवान कसम, बुढ़वा मिला घरा फूँकना भगवान कसम, ओ बुढ़वा मिला सार घरा फूँकना भगवान कसम, फूँके जलई नाई चूल्हवा भगवान कसम। हम आवै बनावै रोटिया, आही भतवा ना दालौ सब्जिया। ओ हमका बनावै नाही आवै हो रोटिया, नाही भतवा औ दाली सब्जिया। कैसे होए गुजारा भगवान कसम, बुढ़वा मिला घरा फूँकना भगवान कसम। फूँके जलई नाई चूल्हवा भगवान कसम। अरे बड़ी भाई हो, का बताई सार, चूल्हवा नाई बरत बा। अरे भैया, तू टेंशन ना लिया जाने, जब तक हम हई तुमका सिखाई देब, रोटी बनावे, सब्जी बनावे, दाल बनावे, भात बनावे, सब तुमका सिखाई देब जाने। हाँ हाँ दीदी, अब तू ही जाना, एक ठी सहारा है, नाहीं तो हम तो भूखे मरी जाब। अरे नाही भैया, हम हई, तू टेंशन ना लिया, सब चीज के तुमका बढ़िया से ट्रेनिंग कइके फिट कइ दियब की। बस हमें जौन है नियत चाह थोड़ी बढ़ाए के चाही है। देख, राखी बंधाई के दुई ठी साड़ी और 5551 रुपया नियत, ओकरे बाद एक ठी नौलखा हार दे दिया बस। हाँ, तोका हम बढ़िया से खाना वाना बनाए सिखाई दियब। अरे दीदी, तू तब और बड़ी लुटनी निखरी वहा। ऐसे लूटबू हमें, गरीबी में आटा गीला करबू। अरे भैया, नेगवा तो लिया भाई करे, हम का बा? रक्षाबंधन में सबके भैया अपने बहिनिन का, दीदिन का इतना बढ़िया बढ़िया उपहार दे हैं, गिफ्ट दे हैं, कपड़ा दे हैं, नियग मा रुपया दे हैं, का तू न दिया बा? बतावत हा। अरे पहले खाना वा बनाऊ तू दीदी, भूख से मरा जात है, तो नियग चार बाद में लिहो। हाँ भैया, रह जा, रह जा, तड़का मारत है। अरे हो, देखा ही तो तेलवा तो नाई ना। का तेलवा नाई ना? अरे वही का है तो लायन दुकनिया पास से एक पौवा वाली शीशी तेलवा। अब भैया कदा खाना नाई बना, कैसे तेलवा खतम होइगा दीदी? भैया तेलवा तो नाई देखात भैया, न तेलवा बा न नोनवा बा। या भगवान, ई सब बनने सारन के गुनाह है, बुढ़वा सुखवा सारन के। बनने सारे लइ गा होइहैं चरुआए के। अब तो और सतर्क रहे के परे, इन्हन सारे चरकट आए घर मा बसि गा है, मटकी आए बसाई लेबा इन्हन सारन का। अरे भैया, करइहा गरमानी बा, जाए के भौजी से तेलवा मांग ले जाने, वैसे नोनवा थोड़े के मांग लाया। हाँ, जा जल्दी से भौजी थोड़ी तेल नोनवा वैसे मांग ले जाने, कराही तौंकी बा। अच्छा, रह जा, रह जा दीदी, जात है। अरे लड्डू मामा जा ना पियड़ा मामा जा। वाह काका वाह, जमाए रहा, जमाए रहा। हाँ, लड्डू मामा जा ना पियड़ा मामा जा, अरे नाही मजा बा कचौड़ी मा। अरे काहे जलेबी के तरसेलू दुलहिन, बड़ा मजा बा पकौड़ी मा। वाह काका वाह, वाह, जमाए रहा, बहुत बढ़िया। बड़ा मजा बा पकौड़ी मा, बड़ा मजा बा पकौड़ी मा। अरे काहे जलेबी का तरसेलू दुलहिन, बड़ा मजा बा पकौड़ी मा। हाँ काका, पकौड़ी में तो मजा है ये बा। यही के मारे तो हमारा बहुत मन कहत पकौड़ी खाए का। हमार तो अब जब मन कहे पकौड़ी लाए छान दुलहिन, खावा जाए मजे से। हाँ दुलहिन, अरे पकौड़ी खाली खाए में नाहीं नीक लागत, ई देहो के ताईं बहुत फायदेमंद बा। एहमा तमाम मेर के विटामिन उटामिन सब मिलत है। हम तो कहत है अगर एक महीना लगातार पकौड़ी जेमन मनई खाई ले ना तो ओकर देह बनी जाए। हमरे सबके जमाना रहा तो हमरे जौन बूढ़ा दादी रही वह रोजे पकौड़ी छानत रहिन, बढ़िया मस्त मस्त खावा जात रहा हमरे सब कुली घरे। तब देखत यहाँ देह बनी बा, अभी तक बुढ़ौती जनाती ना है हमरे शरीर पे। ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, कहाँ आइस रे? ई कमना बोलत बा पोंय पोंय, बनवरिया आएगा का सार? अरे चुलबुला क माई, यह देखा, मटका एन्हन सारेन का लफंगवा के हियाँ पकौड़ी छान छान खवावती हैं। का हो बनवारी, तुहका एक्को पैसा के शरम नहीं ना? तोहार हिस्सा बटरा सब अलग होइगा, दुलहिनिया सब आपन अलग कइ लिहिस, तोहार सिस्टम अलग कइ दिहिस, तब का ओकर हियाँ चला न पाए। हमारा घर के बीचे मा टटिया बंधाई देहे रहन, वहू टटिया उटिया तूर के चलाया का तू? ए सारे बुढ़ऊ, तू तो ऐस कहता जैसे पाकिस्तान के बॉर्डर क्रॉस कइके चला आए है हम। अरे हियाँ हमरे घर में तुहे आवे कवन काम बा? का करे हियाँ आया है? अरे चुलबुला क माई, थोड़ी काम रहा रे तब आए है। और का वैसे थोड़ा हमें शौक नाहीं लाग बा अपन बेइज्जती करवा के हन लफंगवा के सामने सारेन के। अब कवन काम बा? बर्तन भरावा, चूल्हा पाटी, घर दुआर सब तो बटी गा बा। अब का रही गा तुहे? अरे उ का, तेल हमरे खतम होइ गा बा रे। लाए रहे सबेरा, पता नाहीं का होइ गए, सरसई तेल दे दे थोड़ी के। नूनो पता नाहीं का होइ गए, थोड़ी नून दे दे तो सब्जी बनावे जाती है हमार दीदी। नून न तेल दिया तुहे हम। चला है ये मंगनी मांगे चला आए मुँह उठाए के। ए बनवारी, ई मंगनी मांगे से तोहार गुजारा नाहीं होए वाला बा जाने, आपन व्यवस्था तू खुदे बनावा। सारे बुढ़ऊ, तू का तो हम देख लिया, सारे हमार घर फूंके हा दुइनो जने तोरी ऐसी की तैसी। अरे तोहरे दुइनो जने क हम छोड़ब ना, हमारा नाव बनवारी पाड़े बा। अब तक सारे तोहरे दुइनो जने के बर्बाद न कइ दिए, हम चैन से बैठब ना। अरे जा, जेका बर्बाद करे क होए बर्बाद करे, हमें धमकी न दिह जाने। छेदी नाव बा हमार छेदी, एकदम जेका छेद लियब ना तो ओकर जिंदगी तबाह होइ जाए। लड़का चला आए हैं हमका धमकी दिए, केहू धमकी से नाहीं डराए वाले हैं छेदी जाने। अरे बनवारी भैया, हमहू ज्यादा नीबर दूबर ना समझे जाने। हमार नाव सुखे भले बा, लेकिन हम सुखा ना है एकदम। अरे दिमाग बा हमरे, वकील बा, तब भौजी हमरे साथे हैं, केहू कुछ हमार बिगाड़ नहीं पाए। ए सारे, तुमका तो हम ये सबक सिखाउब ना कि जिंदगी भर सारे याद करबा दुइनो जने। अच्छा चला बनवारी, अब यहीं निकरा, ज्यादा दिमाग ना खराब करा। बढ़िया वैसा पकौड़ी खाए जात रहे ना, पूरा मूड खराब कर दिया। जा जा, अपन वहीं पिछवारे वाली जा, वहीं बनावा खा, जौन बनावा खाए के तोरे दू जने। अरे चुलबुला के माई, दे दे रे थोड़ी तेलवा रे, करैया तौकी बा, थोड़ी नूनो दे दे, सब्जी उब्जी बनी जाए, हमरा सब कुछ खाई ले, दीदी भुखानी है कब से। नून तेल कुछ ना मिले, चला निकरा हियाँ से। ना नून दियब मंगनी, ना तेल दियब मंगनी, ज्यादा जो करबा सारे, पेल दियब यह ठेंगनी। अरे तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ऊ, अखिया कहाँ पेल दिया ता ठेंगनिया? अरे जीजा।